हमरे गा हन जवन हउ बजारे, कहेन तू घर दुआर साफ करा, हम दाल और चीनी लइके आवत हई। अबहीं ना उनकर दाल आई ना चीनी आई। बतावा, 12 बजे चाय पियब का? चाय पिए के समय तो सुबेरे 7 बजे तक होत है, ओ लइके ही 12-1 बजे। ई हमार मनसेधुआ ना ऐसे मेलना हबै किया। अब ऐसा नहीं जाए ना जवन हम। केकर फोन आवत या? अरे, ई तो हमरे छोटकी बिट्टी के फोन आवता। बतियाइ लेई रच के। बड़े दिन के बाद बेचारी फोन करी। हेलो। हेलो। हाँ बिट्टी, खुश रहा बहिनी। आया कभो बड़कियो दीदी के अपने याद कइ लेवा करा, कभो फोन ओन करतू नाई। कैसन मोबाइलिया ना रहत का रे बिट्टी? तोके बाबू 10,000 के मोबाइल खरीद के देहेन है, तब वो कहत है हमरे हाथे मोबाइल ना रहत। का बताई दीदी? का भवा बिट्टी, का बताउबू? कौनो बात होत बा का? हमार करम फूट ग दीदी, घरे मा आइ के। अरे बिट्टी, अबे तहार दीदी जीजा जिंदा हैं, कैसे तहार करम फूट गया? का भा? इन्हन कुछ कहे न का? नहीं दीदी, मम्मी पापा दुइ आँख करेन न, हम तहार अमीरी घरे में शादी कर देन, हमार गरीबे घरे में। अब सास ससुर हमेशा ताना मारथेन, का लइके आई है, आज हमें घरे से बाहरे निकाल देहेन। तोहे घरे से बाहरे निकाल देहेन? हाँ दीदी। ए बिट्टी, ऐसन करा ना, तू सीधा हमरे घरे चली आवा, इनकर से का औकात इन्हें से दिखाई देब। अमीरी और गरीबी में कितना औकात रहत है। तू अपने घरे से आवा, तू हमरे घरे। पापा मम्मी लगे फोन करी तो मम्मी पापा के तकलीफ होत है। हाँ बिट्टी, सही कहत हऊ। एक तो पापा खाट आवत है, मम्मी के शुगर बाटे, और तू फोन कइ देबू ना, दुनो जने पगला जइहीं। माई बाबू के टेंशन ना दा, तू सीधा हमरे घरे आवा, हम बाई तोहे बिन खड़ी है ना, तू टेंशन काहे लेत हऊ? संझा से खाना ना खाए दीदी, भूखियो लगा बा। अरे तू पहिले हमरे घरे आवा, इनका से का औकात हम इन्हें से दिखाई थे। ठीक बा दीदी। हाँ, तहार जीजा बाय ना, ना कह दे जाए के गड़िया से लइ लेते हैं। बिट्टी तै टेंशन जिन ले, तै पहिले आओ हमरे घरे तो बताई थे। इन्हन चाहत का है? ठीक बा दीदी, हम आवत है। आवा, अगर उन्हन रास्ता रोकन तब हमें बताओ। घरे से बाहर निकाल देन, हम ही रोडे पे खड़ी है। घरे से बाहर निकाले ना, अच्छा किहू जौन मोबाइल तू अपने लगे रख लू। तू आवा बिट्टी जल्दी जल्दी ते। चला ठीक बा, रखत है, तू आवा। ठीक बा दीदी। हाँ। चली कह दे राने पड़ोसे केहू गाड़ी ले चला जातन, हमरे बहिनिया के जल्दी से लिया चला जातन। बतावा, ऐसन होइ गया कि जवन हो गए उन्हन अमीर हन, अब हमार बाप दहेज ना देहन, अब गरीबी के नाते हमरे बहिनी घरे से निकार देहन। इन्हन नदिया गाड़ा का औकात कैसे रहा हमरे बहिनी के निकारे बिना? अब भाई हम चढ़ के चली जाई, पूछे भी ना तो भाई कही तू प्रधान भाई हो, ऐसे ना आए, चट्ठे पंचायत बटोर ले तब ले जा भाई। बतावा, हमार इतना समय खराब होइ गया कि अब बहिनी घरे जाए के पड़ता। पता नहीं हमार दीदी का सोचत हुई। दीदी तो कैसो बोलाई लिहिन, अब उनका देवरान जेठान का कहिए, कहिए अपना रहते हैं ना, अपने बहिनों को लिया दीहिन। जाए दे, दुइ एक दिन देखब, ना कुछ होए, फिर चली जाब पापा लगे, और का करब? बहिनी के घरे रहब तो बहिनी के घरे बिगड़े। बतावा, कौनी बेला क हम रोडे प आइ के बैठी हई, बहिनिया हमार आवत होए, आवत होए। अबई बहिनिया हमार अउबे नाई करी, हमें लागत बेचारी के बसिया छूट गई का। गउँवा देसवा में नाई कौनो लवंडवन मिलन कि पठाई दई अपने बहिनिया के लिया आई आमाई। अब काउ कही बतावा, जेकर समय खराब होत है, ऐसे ही समय खराब होत है। अब बतावा भगवान, हमरे इतना जरा भरा कुल घरे में भरे हन, एक हमार बहिन बेचारी बा, ओकर रोवत आस नाई झुरात बाटे। पता न कैसन दहिजरा मनसेधू मिल गया बा, कुछ समझिन में नाई आवता। आज हमार बहिन हमरे लगे आइ जाए ना, त आज हम फाइनल कइ देब, रफा दफा कइ देबै। ओके उहइ घरे में हम विदाई न करब, जहाँ ही न देबै। जैसे हमार दू लड़कियाँ खाई, वैसे एक दाईं अपने बहिनी के लगे और फोन लगाई, कहाँ पहुँची? अरे बिट्टी, तू आ जाऊ का? अरे मम्मी, दीदी। चुप, चुप, पागल नहीं का? काहे रोवत है? जब तक तोर बड़की दीदी जिंदा है, तब तक तोका कुछ नाहीं होए वाला बा। कौनो दाल गलाई न गले। का भा बिट्टी, हमें तई बताओ। चल पहिले चल घरे चल। बतावा, इन्हन दुबरवा आई। करे बिट्टी, तोर गलती है कि उन्हन की गलती है, हम इहे जाने चाहित है, हम इहे जाने चाहित है। का बताई दीदी, तू तो जनते हो ना दहेज ना मिला, इन्हें रोज मारत हन, गरियावत हन पी के, ताकि हम चली जाए घर छोड़ के। आज निकालिन दे हन। कहो बिट्टी, उन्हन मरबो गरियाबो करत हैं? आ देखत ना हो। अरे दहिजरू के नाती जैसन करथन, उनके बहिन बिटिया। दीदिया नाई हइन का? ओका बहिनिया आवे ना, फुकनी छुआई देवा करा। नाही दीदी, ऐसे थोड़ी न करे। अरे मोरी माई रे, का रे बेटी, बाबू तोके गला में चैन देहे रहन, बताओ, उन कैसे कैसे बेचारू व्यवस्था कइ, ऋण कर्जा कइ के चैन रहन, तो चैनियो लाई रहन का? पी लाई गन बेच के। अरे बेटी, सोहागिन मेहरारू के ना छुच्छे गले ना रहे के। हम का करी दीदी, अब छीन लेहन त हम का करी तू सम्मा? अरे छीन लेहन त तू दई दहू उनका? तो का करी, मर जाइत? मर काहे जातू? अबे तहार बड़ी बहिन जिंदा रही, इधर तोहे फोन करे के चाहत रहा, "हाँ दीदी, ऐसे हमरे संगे होता।" अरे हम तहार जीजा फाट पड़ी तुही। अरे त हम मोबाइलिया पाए तब त फोनवा करी। पहले ही बताए होतू ना, उन्हन छतिया चट लतवा धई ना, मारे खच्चे से उन्हन जियरा ही निकल जाते। अब हम कैसे बताए दीदी, हमरे पास मोबाइल पर रहबे नहीं करे। अरे मोरी माई हो, तोहे देख के बहिनी बहुत तरस आवता। हला तू पहिले हमार चैन लता, चैन अपने गले में डाला। बतावा, ऐसन गलती अब दोबारा जिन करू। बियाह शादी भए के बाद लड़किन के गले से मंगलसूत्र कबो हटे के ना चाही, लेकिन उन्हन जवन हो गई, ऐसन तोहरे संगे किहे ना। अब आपन मंगलसूत्र तोहे पहिनाए नाई सकी, लेकिन हमार चैन लइ ला, तू पहिन ला। फिर छीन लेइहैं तब दीदी? काहे छीन लेई? अब तो जब वो जाबू तब तो छीन लेई। देखित केकरे औकात बा, के माई दूध पिए बा, तोहार चैन छीने बिना। और तू इतना सहज रह गयो, काहे कबो बताओ ना हमें। अब बैठा पहले, खड़ी होई केतना बतियाई तू। अरे बेटी, ई बताओ पहले, त इतना परेशानी, इतना दुख सहे, काहे कबो फोन कई बताए नाहीं हमें? बतावत है दीदी, मोबाइलिए नाहीं रहा। मोबाइलिए नाहीं रहा। आज मोबाइलिए कैसे पाई जाऊ है? चुप्पे से चोराए ले रहे। कब्बे हमार जीव घबरात रहा, अबे तक बहिन हमार आई ना, आई ना। कौनो बात नाहीं बेटी, चला तू खाना पीना खाई ला, नहाए धोई ला, आराम से आराम करा। देखे तो उन्हन पता करे आवत हैं, जब पता करे अइहीं ना, उनका से हाथ गोड़ बांध के ही नीमिक पेड़े में लटकवाई दे, उनका से चुतरे पे इतना मरवाइब ना, उनका से हड्डी पसली एक कई देबई। अब तोहे वही घरे में हम ना जाए देबई। तब दीदी यहाँ थोड़ी रह। काहे ना रहबो? तारो देवरान जेठान है, सब ताना मारिहैं। अरे हमार देवरान जेठान आग लगाई जाए, देवरान जेठान का ताना मार के हमार उखाड़ी लेही। हम अपने जब खूने पानी के ना होई पाई तो देवरानी जेठानी के होबई। तू तो हमार बहिन है ना। जीजा भड़किहैं तब? कुछ ना भड़कही। तहार जीजा केतना दिन से कहत रहन कि अरे हाल चाल लइ ले अंशिका, हाल चाल लइ ले। हम ही कही जाए दे अपने परिवार मस्त बा, कटनी उटनी के समय चलत आटे, का हाल चाल लेई। हम गलती करे बेटी, हमें हाल चाल तोर लेके चाहत रहा। तबो न बतियो उतन अगर फोन करतू। माई के लगे, पापा मम्मी के लगे फोन नाई करे रहू? नहीं। जाए दे बिट्टी, करबो जिन करू जानू, नहीं उनके से के बड़ा टेंशन होत है। अब जानत हो बाबू के अटैक हो आवत है, अब माई के शुगर होइ गवा बा, उनका बीपी लो हो जात है। अब है मारी ओरी जाई ना, दुनिया भर के कबाहत खड़ा हो जाए। ऐसे जिन बोला दीदी। ऐसे ना आई, मतलब ससुराल तोरे खुश हो जइहैं। तब तो उन्हन चाहत हन ना छोड़ देई, दूसर बियाह के। अब बतावा, दहेज में बाबू ऐसे बिट्टी भले से ना देइ लाए रहन, कुल तो देहे रहन ना। उहे तो कुल पी पी बेच लइगन, अब ससुइया कहत है, का देहे रहन तहार बाबू? वही लोढ़ा लेके मोहना कूच दिए हो तू। अकेल रहन ना दीदी, उन्हन चार मिला रहन। अरे बाप रे बाप। एक ठे नंदिया रही और एक ठे ससुइया रही और एक ठे ससुरवा रहा, एक ठे आदमिया रहा। मतलब कुल मिला मिला भगत चलता, कुल मिला के। हाँ, कुल सोचत हन और मंगावे नैहरे से और पी खाई मस्त रही। आवई ले देब नैहरे सोनैया घवाई देबई हम। अब तोहई जाइन के नाइन पहली बात, और रहा दे, माई बाबू लगे फोन नाई करे पा, और जब तक तू रहा यहीं रहा, जब उन्हन खोज करे आन तब ही उल्टई पेड़े में लटकाई के मारब उन्हन के। ठीक बा दीदी। हाँ, अब तहार जीजा आवत है ना, ओकरे बाद हम फोन लगवाई थे उन्हन के लगे एक बार। हमार बहिन, हमार ओनहु पूछी ना, हमार सड़ुआइन कहाँ गई, बात करावत, तब देखी का कहत हैं। ठीक बा। हाँ, चला नहा धोए, कपड़ा लत्ता बदल के तनिके खाए पी ले। बतावा, इतनी मोट हाथी है शरीर राम रे बहिनी के, लेकिन कहा नाई बा, केहू के जरई ले आए मिल जात है, केहू के उफर परई ले आए मिल जात है, केहू खात खात मरत है, केहू न खात खात मरत है। उहे निहात हमरे बहिनी संगे बा। भगवान करे ऐसन जे करे ओकर रोवा ऐसे कलपत रहे। चला बहिनी, चला खाए पी लावा। तोहई पहिले बतावे चाहत रहा, बताओ तू इतने कष्ट में रहू, कबो याद करे चाहत। सब कहते हैं बड़ी बहन महतारी समान होती, तू का किहू है? हम दीदी बतावत है, मोबाइल ना पावत रहे। आज हम मोबाइल ना पाए हो तो उन्हन घरे से निकाल देन, कहाँ जा तू? ई का ले हऊ? साड़ी कपड़ा दीदी। पगला नहीं, तोहरे साड़ी कपड़ा के लूर चापे रहा, साड़ी कपड़ा ये ना मिलत पहिने के, और वैसे तू गठरी बांध के लइके आई हऊ। का करी दीदी? अरे बाप रे, अब तो हमार देवरान जेठान देखी त और ताना में कही तोर बहिनिया गठरी बांध के लेके आई। ऐसा करा बिट्टी, एका फेंक दा। अब हमरे बहुत कपड़ा लत्ता बा, हम देब पहिने के।